झुमके कंगना सब दे देना उसको सजना। हाँ, बंगला गाड़ी झुमके कंगना सब दे देना उसको सजना। आग लगे उसके जोबन को, दिल मत देना मेरी सौतन को, दिल मत देना मेरी सौतन को। बंगला गाड़ी झुमके कंगना सब दे देना उसको सजना। आग लगे उसके जोबन को, दिल मत देना मेरी सौतन को, दिल मत देना मेरी सौतन को। चली हाली हाली बहारी ली, बहार के झटपट कपड़ा छाँटि ली, कपड़ा छाँटि के गोबर बहाई दी। ओकरे बाद अबहीं गोहूँ धोवे के बाय। अब भवानी परे जाए बहिनी, अकेल करवैया, एतना बड़ा घर दुआर, यही में करत करत हमार सेखी निकरि आवति बाय। ला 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 ला, ला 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 ला। अच्छा भाई, आज हमार मेहररुआ दुआरवे भेंटाइ गए। घर में रहत है त एके मौका ही ना मिलता, अब दुआरे न कुछ बातचीत कइली। मालकिन, ए मालकिन। अरे, आइ गया? हाँ मालकिन, आइ गएन। आ थका हमरे बहुत जोर लाग बा। चला खाना वाना दिया, जल्दी खाई, आ तिनची चला आराम कइ लिया जाए। जान लिया मालकिन, काम पर से आए थे, बहुत थका लाग गए रहत है। अब काम खतम कइके आइ गएन, चला तिनची आराम कइ लिया जाए। अरे तो तोहार काम खतम होइ गा बा ना, हमार काम तो अबहीं खतमइ नाहीं भवा। बिना कुल टहल पूर के हमें थोड़ा छुट्टी मिले के बा कि आराम कइ ली। अरे मालकिन, टहल कहियो खतम ना होए बा घर के। चला, चला खाना पीना खाइ लिया जाए, तिनची आराम कइ लिया, तो फिर बाद में टहल करी। खाना खा लिया तो हम घुसुकि ना पाउब। एक मारा सारा काम कइ ली थी, निपटाइ ली थी, तब खाना वाना हम खाई थी। अच्छा महाराज, चला हमइन का परोस के दइ दिया, हम खाए पी के आराम करी, तोहार जब मन कहे तब खाई। आ जाते नाहीं परस के खाइ लिया, वही बनाइ के धरे है। तू तो एक काम कइ के चला आया, लागत बा लड़िया ढकेल लिया। हियाँ हमार टहली नाहीं ओराती। अबहीं झाड़ू मारी, झाड़ू मार के कपड़ा छाँटी, कपड़ा छाँट के जाई, ओका फैलाई छते पे, ओकरे बाद गोबर बहाई, आ गोहूँ धोए के बाटे, आटा हइये नाहीं ने एक। गोहूँ धोए के ओका फैलाई, झुराई, ओका पछोरी बनाई, तब चक्की पहुँचवाई। हटा, हटा, उढ़िया से आइ के खड़ा होइ गया आगवे। जा, जा परस के खाइ लिया। जैसे लागत बा खनवे परसे में इनका पहाड़ भवा बा। जा लइके खा। ई हमार मेहररुआ जवन बा ना, हमार तो एकदम जैसे कदरइ नाहीं करत। कहियो नाहीं ना कि हम थका हारा आई, एक गिलास पानी सुख से पियाई दिए। हरदम 24 घंटा यही टहलिन में बिजी रहत है। टहलिन के आगे तो मनसेधू किंचो ख्यालइ नाहीं करत। बस खाली रामा धुन कइके कामइ काम, कामइ काम इनका देखात है। अब का बताई, भूख बहुत जोर से लागी बाटे, और ये महारानी तो बिना कुल टहल करे सुनिहै ही ना। जाई अपने परस के खाए वाई ली, तिनची आराम करी। तीसरे दिन मोहार दुआर कुल गोबर, पिड़वर, माटी भियइ के कुल लीपी थी, तब उजरा पुजरा रहत है। यह गड़िया लाई लाई जवन हरदम खड़ियावा करत है, वही से कुल दुआरवा उजरी जात है। अब आज गोहूँ वहूँ धोए के बा, आज न लीपब, बिहान फिर लीपब। अरे मोरी माई रे, कौनो खान बहार वहार के छुट्टी पान, आ चली जल्दी जल्दी कपड़ा छाँटि ली, तब जाई गोबर बहाई। ला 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 ला, ला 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 ला, ला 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 ला, ला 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 ला। अब दसा देख लिया, थका हारा आयन, कहन बनाए होइहैं मोटकौ चली खाई, आ यह लिच्छा छोला बनाए के धई देहे हैं। माई, हे माई। का भैया? का रे माई, एतना जोर भूख लागी बा, कहन खाना वाना खाए तिनची आराम करी, यह आज लिच्छा छोला बना बा। अरे नहीं भैया, रोटियो तो बनाए रही मोटकी, रोटिया नाहीं ना? का जानी कहाँ धरे हैं, पूरा किचनवा हेरी डान, कहूँ रोटिया ही नाहीं मिली। जा देखु तो कहाँ धरे बा, लाइके दे जल्दी खाई, हमरे भूख ही लागी बा बहुत जोर। अच्छा ठीक बा भैया, रुका हम लइके आवत है। ई हमार मेहरारू भैया एतना टहली में बिजी रहत है कि मनसेधू बहिरे से आवत है, तिनचो इनके परवाह ही नाहीं रहत कि कम से कम सुख से खाना पीना खवाए पियाए दिए, हमका दाना पानी कराए दिए, तब टहल करें ना। हमार तो एकदम परवाह ही नाहीं रहत इनके। भैया, ए भैया। का भा रे माई, रोटिया नाहीं लाए? अरे भैया, रोटिया तो कुल कुकुरिया खाई लिहिस। मोटका दरवाजा खोल के चली गई रही, आ कुकुर कुल रोटी उठाई लइ गई डिब्बा सहित, कुल खाई डराइस नोची नोची। लिया ले, तब नाय त अब बनी। अब यह लिच्छा छोला हम खाई? बताओ माई, कैसे हम खाई? अच्छा रुका रहा भैया, हम मोटकी बलाई के कहि दी कि बनाई दिए रोटिया। पतोहिया, ए पतोहिया, यह देखा, अब बूढ़ा का का जानी काउ घटी गवा, काई के ताई गोहरावै लागिन। ये माई पूत हमका कौनो टहल सोझे करे नाय देते। अरे हियाँ आओ तिनची, काउ करत है? काउ आय अम्मा, चिल्लाती है कब्बई से? टहली के पूछे के बा काउ करत है, काउ नाय? अरे हम ई कहत हई रोटिया जौन धरे रहू बने कुकुरिया खाए लिहिस। अब भैया का खाए? अरे अम्मा का बताई, जल्दी जल्दी खनवा बनाएन, बना बना के ढाकेन, तुहे दिहन तू खायो, ओकरे बाद कुल ढाक तू अब के जल्दी जल्दी हम कहन जाई दुआरवा बहारी ली। अब हम दरवाजवा बंद करे के भुलाए गए, हमरी जान खुला पाइस, कुकुरिया हाली गए, हाली के कुली खाए लिहिस। त जा चार ठू सेंक दिया भैया के ताई रोटिया, का वह लीछे छोलवा खइहैं। अब चली हम रोटी सेंकी, अबहीं गोबर बहावे के बाटे, कपड़ा छांटे के बा, गोहूं बनावे के बा, पछुआरे के बा, ओका धोवे के बा, फैलावे के बा, झुराए। एतनी टहल हमरे जीव का बा, अम्मा, रोटी वोटी ना बनाओ, बनाओ। कह दिया वैसे खाई लिए छोला वाला, खाए पानी वानी पी लिए। अबे संझा खाना बनाओ तो खइहैं। अब हम जात हई, हमका गोहराई वोहराई ना। अरे थु, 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 मोटकाऊ नाही के, ई तो चली गए। का बताई भैया, कहन रोटिया सेंक दिया दू ठू, लेकिन मोटकी तो भाग गए। ओकरे तो हरदम टहलिए के सुरूर चढ़ा रहत है। अकेला ही बा भैया, वही कुल करे के रहत, यही के मारा डबर डबर दिन भर बिजी रहत बेचारी, काव करबई करे। अच्छा चल ठीक बा माई, कौनो बात ही नहीं ना, फलवाई खाए पानी पियत है। अच्छा माई, ई बताओ, हम देखी थी सबका मेहरारू अपने मनसेधू क ताई जीव देहे रहत हिन, जैसे कामे पर से अइहें तुरंते पानी लइके दौरिहें, चाह नाश्ता बनाए के लइके दौरिहें, और बराबर कुल चीज के ध्यान रखत हिन कि मनसेधू कौने चीज से खुश रहें। और ई हमार मेहररुआ त एकदम हमका भावै नाई दियती। कवन कमी हम करत हई रे माई? मेहनत कइके कमात हई, हर महीना 35-40 हजार कमाए के लावत हई, घर दुआर बनवाए दे हई, कुल सुख सुविधा कई दे हई, तबो ई मोटकी हमें नाई मानती। हे भैया, तू तो सारा पैसा कमाए के कुल हमका लाए के दे दिया था। ई बा कि हम अपने पतोहिया ताई कुल चीज मंगाई दी थी, जवन जवन उ कहत है, लेकिन उ जल्दी से कुछ मंगबई नाई करती। एक काम करा भैया, तू अपने मेहरारू ताई बढ़िया बढ़िया गिफ्ट उफ्ट खरीद के लावा करा, वका लाए के कुल चीज दिया करा, तब वो खुश रहे, तब तुमसे बोले बतलाए। अब तू दिन भर अपने काम में बिजी रहत हा, वो अपने काम में बिजी रहत है, तब अब हम का कही? तिनची चाट वाट कहियो कहियो लाई दिया करा, जलेबी समोसा लाई दिया करा, और बढ़िया बढ़िया साड़ी वाड़ी खरीद के लावा करा, चूड़िया उड़िया लावा करा, मेकअप का सामान खरीद लावा करा, लाई लाई दिया, तब की जान खुश रहे। हाँ माई, सही कहत है, जब तक मेहरारू ताई एक्स्ट्रा खर्चा ना करा, तब तक मेहरारू खुश नाई रहतिन। अब माई हम इहै करब, तौने हमार मेहररुआ खुश रहे, जैसे अब घरे पहुँची तैसे हमारे सेवा पाती में लाग जाए हमरी। अच्छा ठीक बा माई, हम छोला खा के पानी वानी पी के आराम करत हई। त खाए वाए है कि नाई? हाँ भैया, हम खाए वाए है, बनाए के तुरंते हमका दिया थे खाए का पतवैया। चला ठीक बा माई, हमार इहे खुशी बा, कम से कम हमार ना ध्यान रखत, तोहार तो रखत है मोटकी। हाँ भैया, खाना वाना बने सबसे पहिले हमहिन का दिया थिन, चाह बनइहैं तो हमका सबेरहिन दे दइहैं, हमार हाथ गोड़ मींजा थिन, कपड़ा लत्ता छाँटा थिन, मूड़ा उड़ा झाड़ दिया थिन। चला माई, तब भले बाय। हे अम्मा, तिनची घूमा हरिया पाउडरवा लगाई दी मुँहा मा। अरे रहाई दिया तू दुलहिन, तेल वेल लगाई दे है और पाउडर वाउडर लगावे के रहाई दिया। अरे नहीं अम्मा, लावा लगाई दी तिनची, पाउडर वाउडर लगाई दी, तोहर गलवा वलवा चमक जाए। अरे दुलहिन, हमका तो टीक टाक दिहु, तिनची तुहू टेंट पेंट कई लिया करा अपने मुँहा उहा मा, तिनची सजी बजी लिया करा। तू तो ऐसे झोखरी बनी रहत हू। अरे अम्मा, का सजी बजी ली, देखत यह इतनी दुनिया भर का टहली रहत हमरे जीव का, टहली करी कि चली सजी बजी। अरे नाही दुलहिन, टहलियो जरूरी बा और सजबो बजब जरूरी बाटे। अरे दुलहिन, अब्बे हमार बेटउआ आवत होए कामे पर से, तिनची सजे बजे रहबू त देख के खुश होई जाए। आ तू ऐसे एकदम झोखरी से बनी रहत हू हरदम। ना हुए शौक सिंगार के सामान त हमसे बताई दिया, हम कुल लाई दी। काव काव नाई भाई, क्रीम, पाउडर, लाली, लिपस्टिक, बिंदी, काव लावे के भाई? अरे अम्मा, करवा चौथिया का भाई इतना सामान खरीद के लाई दे रहू, कुल त धरा बाटे। तब काहे नाई लगाऊ तू? लगावे गा तिनची सजे बजे रहा करा। अच्छा, अब हम जात हई भैंसी कोयर खवाई देबे, आ तू बार बार झाड़ लिया अपन तिनची मेंटेन से होई जा। अरे अम्मा, तू बैठा, कहाँ जात यहाँ हुआ कोयर खवावे? हम जात हई भैंसी कोयर वेयर खवाई देबे, पानी वानी देखाई देबे। तू बैठा, बूढ़ पुरनिया होई के इनसे टहली कराई, हम चली सजी बज के बैठी। अरे दुलहिनिया, सजे बजे क उमर तोहारी बाटे, तू अपना नाय सजे तू बजे तू, हमें टीक टाक के बैठाई दिया थी। चुपाई मार के बढ़िया मेकअप वेकअप कई लिया, हम जात हई भैंसी खवाई दे। चुप रहा अम्मा, पुरनिया होई के चला तू टहली करा, हम चली मेकअप करी बैठी के। तू बैठा, हम जात हई कोयर वेयर खवाऊ। अरे हमरी मैया, ये हमार मोटकी पतोहिया हमार कुछ सुनबई नाई करत। ऐसे अब्बे बनी रहे झोखरिया से, बेटवा हमार आए जर मर के, तो इनका देख के तो और झुराई जाए। कैसे हम एका समझाई? कौनो कहे ई समझबई नाई करत। दिन भर वही टहलिन टहलिन, एकरे जीव का उहे टहलिन रहत है। काव काव कई डरावे। सबके घर के पतोहन के देखी थी, मारी नई नई साड़ी पहिर के, बंगला झारे, लाली लिपस्टिक लगाए, एकदम फिट रहत। रहत ही। सार टहल चाहे हुए घर का चाहे बारी जाए। लेकिन हमरे यहाँ तो दिन भर घर के टहलिन में बिजी रहत ही, इनका मेकअप वेकअप से कौनो मतलबइ नाहीं रहा, सजे बजे के इनका ना कहा, खाली टहल करे कहा बस। सच कही तोहरे आवन से दुलहिन, घरवा मा आई बहार हमरे। सच कही तोहरे आवई से दुलहिन, घरवा मा आई बहार हमरे। सब कुछ त ठीकै बा बहिनी, जब से हमार मोटकी आए बा, तब से हमार घर दुआर एकदम सम्हारि लिहिस। लेकिन एक्कै चीज के दिक्कत बा, ई हमरे बेटउआ के वरिया नाई ध्यान दियत। लिया भइया, आज अपने मेहरारू खुश करे की ताईं 1.5 लाख रुपया खर्च करे हई। बढ़िया बनारसी साड़ी खरीद देहे हई, पाउजियब खरीद देहे हई, सोने कंगन खरीद देहे हई, गटई महके हार खरीद देहे हई, बढ़िया यही का जनी काव चूड़ा उड़ा पहिरथिन मेहररुआ, इहौ लाई देहे हई। अब बढ़िया नगे वाली पर्स लिहे हई, जौने एका टांग के हमार मेहररुआ जाए बजारे बजारे मेला वाला। का बताई भइया बहिनी, हमार मेहररुआ त हमरे ऊपर बिल्कुल ध्यान ही नाहीं दियत, दिन भर वही कामेन में बिजी रहत है। आज लई चलत हई बढ़िया बढ़िया सामान अपने मेहरारू ताईं, अब्बे देख के खुश होइ जाए कि जान इहै कुल देख के हमें मानइ लागे। हम तो सोची थी भइया कि हमार मेहरारू खूब खुश रहे और हमरे ऊपर बराबर ध्यान दिए और हमहू खुश रखे। चाहे जवन हमार मेहरारू हमसे मांगे तवन वका हम खरीद के लाए के दी, लेकिन उ जल्दी से कुछ मंगबे नाहीं करत, कुछ कहबे नाहीं करत कि ई ले आवा, उ ले आवा। हम तो भइया सौकन मर जाई थी कि हमार मेहरारू हमसे कहे कि हमरी ताईं ई लाई दिया, उ लाई दिया। बड़ी सिरजनी बा भइया, बड़ी करतबी बा। यह जान लिया कि टहली के आगे हमरो कदर नाहीं करत। लेकिन भइया हम अपने मेहररुआ के बहुत मोहाई थी, इतना मोहाई थी कि उ चाहे जवन चीज कहे हम तुरंत वकरी ताईं लइके आई। अगर आसमां तक मेरे हाथ जाते, तो कदमों में तेरे सितारे बिछाते। अगर आसमां तक मेरे हाथ जाते, तो कदमों में तेरे सितारे बिछाते। कहीं दूर परियों की नगरी में जाके मोहब्बत का एक आशियाना बनाते। अगर आसमां तक मेरे हाथ जाते, तो कदमों में तेरे सितारे बिछाते। ला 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 ला, ला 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 ला, ला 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 ला। घरे पहुँच गएन भइया। अब बलाई अपने मलकिनिया का, अब कुल सामान दी। अब्बे हमार मेहररुआ देखते भर मा खुश होइ जाए। मलकिन, ए मलकिन, अरे मलकिन तनी जल्दी आउ तू। का भाई? अरे मलकिन हम आइ गएन। उ तो हमहू देखत हई तू आइ गया। कथू ताईं बलाया है? अरे मलकिन, कामे पर से आए हई, भूख भूख लाग बा, कुछ खाना वाना देबू? अच्छा खाना? रुका रहा, लेके आवत हई। अरे हे मलकिन, हे रुक, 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 रुक। अब का हुए? अरे अब थका हारा आए है, कुछ कपड़ा उपड़ा कुर्ता उर्ता हमार उतार दिया, अब तब वही लागे हाथ मुँह धोई तब खाना खाबे। हे भगवान, जैसे दिन भर का के दहाड़ा भवाया है, इनका कपड़ा उतारी हम। अरे भगवान, गोड़ देहे है, दू ठो हाथ देहे है, तू आपन कपड़ा ना उतारी पउबा? चुप मार के कपड़ा उपड़ा उतारा, हम जात ही लेके आउब खाना। का बताई हमें मेहरारू का, एकरे तो जैसे कौनो चीज के दिमाग ही ना आई ना। सब दिमाग तो बा, लेकिन हमरी ताईं एकरे कौनो फीलिंग हइये ना आई ना। काव करबे करे, यहू का गलती ना आई ना। पूरे घर के सारा काम यही को मूड़े रहत है, तब परेशान रहबे करी। अरे हे मलकिनिया, मलकिन। का बा? अब जात ही खाना लावे तो फिर बलावे लागे। अरे मलकिन, तिनची सुनबू तो यहरी आवा, खाना वाना लावे बाद में। अब दिन भर भूखा पियासा आए है, पहले खानवा तो खाई लेबा, फिर दूसर काम बाद में होई। अरे वाह, लागत बा हमार मेहररुआ हमका मोहाई लागी। ला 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 ला, ला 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 ला, ला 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 ला, ला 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 ला। लिया खाना लेके आइ गए, लिया खा। अरे मालकिन, अबहीं रुक जा तू, खाना बाद में खा, पहले कुछ सुन लिया हमारा। का बा, जल्दी बतावा, हमें बहुत काम करे के बाय। फिर काम? अरे काम के अलावा और तुम्हें कुछ देखात है? अच्छा मालकिन, काम धंधा टेंशन छोड़ा और थोड़ी देर एकदम फ्री होइ जा। आवा बैठा हमरे लगे। बैठब बैठब ना, हमें बैठे टाइम नाहीं ना। ऐसे बतावा का बाटे? अरे मालकिन, अब हम कामे पर से आए गए ना, तुम्हें कौन भीरी दबाए बाय? अरे तो तू आपन काम खतम कइके आए गया ना, अब भाई हमार तो सारा कमवा परा ही बाय। केतना काम करत हू मलकिन तू, तोहार काम नाय खतम होत। काव करे के बाय? अरे काम ना पूछा, काम नाय करे के बा। अब गिनावे लागब त गिनी ना पउबा, केतना काम करे के बा। और हमें गिनावे के छुट्टी नाय ना। बतावा का बा के तू टाइम बलावत हया? अरे मलकिन, तोहरी ताई कुछ लाए हई। कुछ लाए है? का लाए है? अरे तू तो यस पूछत यह जैसे डांटत यह हमका। हाँ तो जल्दी देखावा, का लाए है, लावा देखावा जल्दी, हम जाई काम करे। अरे महाराज, बैठ जा तू शांति से थोड़ी देर, तब देखौबो करी थी। मार घोड़ा पे सवार भई रहत हू हरदम तू। देखा, देखावे क होय देखावा, नहीं हम जाई काम करी आपन, हमें इतना टाइम नहीं ना, फालतू में ही बझाए है। ई देखा मलकिन, देखा काव काव तोहरी ताई लइके आए हई। अरे वाह, इतना सामान लइके आए है कुल हमारी ताई। हाँ मलकिन, बनारसी साड़ी और गोड़े महकर पाउजियब, सोने कंगन, नौलखा हार और तोहरे मनपसंद वाली परसियब ले आए हई। आ यही हथवा में जौन पहिरत हू ढेर ढेर चुड़ियवा, उहउ ले आए हई। अरे वाह, तू बहुत नीक हया, इतना सामान हमारी ताई लाए हया। अरे तोहरिन खातिर लाइन हई मलकिन, का हुआ हम पहिरब या का सब? हे, बहुत नीक नीक सामान लइके आए हया। तुहे पसंद बा मलकिन? आए और का, इतना अच्छा अच्छा सामान बा तब न पसंद आए। बहुत नीक हया तू। आहा, लागत बा अब हमार मेहररुआ खुश बाटे। हाँ, अब हमरे ऊपर ध्यान दे। अच्छा हे लावा दिया हमार सामान में लइ जाई हम धइली, और तू खाना खा। अरे मलकिन, कहाँ मार हबहबान रहत हू? बैठा 2-4 मिनट हमरे लगा, आराम से खाई पी ली, तब वही लगे जायू। अब तू नींद भर का गेदहरा थोड़ा है कि तुहे बैठ के चम्मच लाए हम खवाई। अरे मलकिन, तू बैठी रहा यहीं हमरे लगा, हम खाई लिए भाई। अच्छा, बैठ के हियाँ टाइम पास करी, उतनी देर में तो दुई ठो टहल हम कई लिए भाई। चुपाई मार के खा खाना वाना, हम जात हई टहल करे। हाँ? बहुत नीक है हमरे हसबैंड, हमरे ताई इतना सामान लाए आया है। ले चल थई एका इसे बक्सा में धई दिया भाई, और जब हमरे नैहरे शादी वादी परे तब पहिर ओढ़ के जाबे। अब पिचासी का मेला देखै जाब। तने हमार गइया वइया देखे कहे, हाँ, इनका हसबैंड इनका बहुत महात है। अच्छा, कुछ घटे बढ़े तो हमका बोलाया, लाइके दे जाबे, जाथी काम करे। जा मोटकऊ जा, जवन घटा बढ़ा बा वकई तुहे फिकिरी नाई ना, खाली सेवाय काम, सेवाय काम, दिन रात यकई है काम, काम देखात है। ए भगवान, हमार त करम फूटि गए करे मटकी के साथे हमार बियाह होइगा। ई तब किंचो हमरे वारी ध्यान ही नाई दियती। जैसे लागत है कि यकई बियाह हमसे नाई भवा बा, कामे से भवा बा। हम तो सोचन कि अपनी मेहररुआ के ताई इतना बढ़िया बढ़िया सामान लइके चली, जौने हमार मेहररुआ देख के खुश होई जाए, एकदम हमरे आगे पीछे डुअलाई लागे। गयन अपने खाता मा कई सारा पैसा निकाल लिहन। कुल पैसा से मोटकऊ की ताई नौलखा हार लइके आयन, सोने कंगन लइके आयन, बनारसी साड़ी लइके आयन, जवन जवन इनके पसंद के बढ़िया बढ़िया सामान कुल लाए के दिहन कि जौने यहू से हमार मेहररुआ खुश होई जाए। लेकिन एकरे त कौनो असरा ही नाई पारा। मेहरारू तनको फिकिरी नाई ने करे, उहे खाली कामे काम एका देखात है। अरे हाँ, एक चीज तो अपने जेबिया में धरी है, ओका देख तो भुलाइन गए। चला कम से कम एक ठो बहाना तो मिला मोटकी के बुलावे का। मलकिन, हे मलकिन। हाँ, का बा? कुछ ले आई? का लाई? सब्जी की दाल की रोटी की पराठा की चटनी? अरे मलकिन, तू पहिले आवा तो बताई का लावे के बा। चटनी इनका बहुत नीक लागत, हमें लागत चटनिये मांगत है। चटनी ले आई, चटनी, चटनी चटबा। ये भगवान, कैसन मेहरारू हमरे पल्ले परि गए। पहिले हियाँ तू आवा बताई। लिया आई गएन, बतावा का हुए, का मांगत है, का ले आई? चटनी ले आई कि दाल ले आई कि सब्जी ले आई कि चावल ले आई कि पूरी ले आई? पहिले तू यहरी आवा बताई। लिया आई गएन, बतावा। अरे मलकिनिया, तोहरी ताई कुछ और लाए है, ओका देख भुलाइन गयन। अच्छा, का वा लइके आए है? यह देखा मलकिन, तोहरी ताई इतना बढ़िया सोने का नेकलेस लइके आए है। अरे वाह, ई तो बड़ा सुंदर बा। हाँ ना, पसंद बा तुहे? अरे इतना निक्के बा त पसंद काहे ना रहे? अरे हमरे हसबैंड जी बहुत अच्छा है तू। अच्छा यत्ते आवा, यत्ते आवा, लावा पहिराई दी हम। या लावा हमें दिया, अबे हम बाद में पहिर लिया भाई, अबे हम जाती काम करे। लावा दिया जल्दी, का सोचत है 10 घंटा। लावा दिया, अबे हम ले जाती पहिर लेबै बादी में। जैसे लागत बा हम गेदहारा भई है, हमका पहिरई है हार। तू खाना खा, हम जाती बे पहिर वही लेबै। अभी बड़ा काम बाटे ही, 1 घंटा लगाए ना रहा। अब काव करे जाती है? अबही कपड़ा पिरेस करे बा, जाती कपड़ा पिरेस करे। ये भगवान। भगवान न भगवती, लावा हमें दिया हरवा हम जाई लइके। हाँ, नहीं तो। हमार पति देव हमका इतना मोहात है, इतना मोहात है, इतना नीक नीक सामान हमरी ताई लाए हैं। ले चलत हई धई देबे, जब कुल काम धंधा कइके एकदम फुर्सत पाई जाबे, फुर्सत तो मिले के नाई ना, जब घासी के जाए लागब तब पहिर के जाबे। हाँ, ललकी दखिनाही के देखाउब। वनहन देखिहैं तो जरी जइहैं, कहिहैं, "ये देखा, बड़की जीजी के हसबैंड इनकी ताई हार लाया है।" यह दसा देखा, जेका पहिर के देखावे क ओका देखाउतिन नाहीं है, जात यहाँ का बताई, का कही दादा, हमार तो करमवा ही जरी गवा बाय। सोचेन बढ़िया बढ़िया सामान लइके चली, मेहररुआ देख के खुश होइ जाए, तिनची हमरी ओरी ध्यान दिए लागे। तवन एकरे त कौनो असर ही नाहीं परत बा, कौनो फर्क ही नाहीं परत बा। गई मटका, अब आवे वाली तो हई नाहीं। भूख लाग बा भैया, लावा खाए वाए ली, चली तिनची आराम करी। देखा कौने जिंदगी में इनका काम धंधा खतम हुअत है। देखत हा भैया, जैसे लगबै नाहीं करत ये हमार मेहरारू हुए, लागत बा जैसे हमार नौकरानी हुए। टाइम टाइम पे हमका जवन हमें जरूरत रहत दई के चली जात हिन। यही मेहरारू से तो कौनो मतलबै नाहीं ना कि अपने पति के लगे कैसे उठ बैठ जात है, कैसे टाइम दिया जात है। का बताई भैया, हम बहुत परेशान हई। इतना अरमान लइके चला रहन भैया, सारा अरमान हमार टूटि गवा, सब पानी में बहि गवा। अब हमार भूख वूख सब खतम होइ गई, अब खाना ना खाब। दिल के अरमां आंसुओं में बह गए, दिल के अरमां आंसुओं में बह गए। हम शादी करके भी तन्हा रह गए, दिल के अरमां आंसुओं में बह गए। अरे दादा रे, अब तो मजे का रात ही होइ गए। अब तो हमार मलकिनिया काम धंधा कइके छुट्टी पाइ गए होई। अरे ए मलकिन, मलकिनिया। का हुआ? अरे मलकिन, कुल काम धंधा कइके फुर्सत पाइ गइउ? हियाँ आवा तनी। का हुआ? बोला जल्दी। होइगा मलकिन, सारा काम धंधा खतम होइगा? कवन काम होइगा भाई? हमार कुल काम फैला बा यहर वहर। अरे महाराज, अब रतिया में कवन टहल करे जाती है? राती होइ गए, अबही कहाँ 12 बजी बा। अरे अबही पूरा किचन में पूरा बर्तनवा छिछियान बा, ओका चली मांजी धोई धरी, झाड़ू पोछा लगाई, गैस पोछी, किचन पोछी, तब जाए के कहूँ फुर्सत पाउब। चुपाई मार के वल्ला हमें जाए दिया काम करे, हरदम गोहरावत रही है। और हाँ, खनवा नाई खाया, हम परस के धरे है, ले आई खनवा। नाई, आज हम ना खाबे, मेरे भूख ही नाई ना। आज हम खाब ना मलकिन, हमार पेट एकदम भरि गवा बा। ते कही थी बहरे सामान ना खावा करा, बहरे सामान नुकसान करात है। हाँ, घर का खाना ना खाते। अच्छा ठीक बा, कौनो बात ही नाई ना, ना खाबा तो धई दिया था, सुबेरवा चला दिया भैंसिया का। हे भगवान, एक्कौ दाएं मटकी नाई पूछिस कि काहे नाई खाता। भूख के मारे हमार जीव निकरत बा, लेकिन इनकी मटका के जाती हमार खाए के नाई मन कहत बाय। दिन रात ही कामे काम, एकरे कामे से तो हमें एकदम चिढ़ होइ गई बाय। बरबरा ना, चुपाई मार के सुआवा। जा मटका, जा तू काम करा। ये हमार यहू गलती नाई ना, अकेला ही बाटे। माई हमार हई, वनहू परेशान ही रहत हिन, वनहू के सेवा पाती करे के रहत है। मंजना, धोवना, गोरू, बछरू, खेती बारी, आखिर कुल तो हमार मेहररुए संभारे बा। तब स्वाभाविक बाटे कामे के ताई परेशान रहे। लेकिन यहाँ बतिया बा, ई कामे के अलावा कुछ इनका हमरो तो ध्यान दिए के चाही। हे भगवान, कल्याण करा, हे प्रभुनाथ, दया करा। मुझसे मोहब्बत का इजहार करती, काश मेरी मेहरी मुझे प्यार करती। एक घंटा होइ गवा, अब हमार मेहररुआ काम वाम कइके फुर्सत पाइ गए होए, अब तो खाली न होइ गए होए। मलकिन, ए मलकिन, ए मलकिन। यही तो मारे यहाँ आफत कइ दे हैं हमरे जीव का। का हुआ हरदम चिल्लात है? अरे मलकिन, फुर्सत पायु कि ना? अबही कहाँ फुर्सत पाएन? बर्तन मांजन, बर्तन मांज धोए धरन, गैस पोछन, अबही नीचे पोछा मारे के बाय। अच्छा, मने 10 मिनट में होइ जाए ना? हाँ, 10, 15, 20 मिनट लागे। तू ओकरी ताई तू काहे परेशान है? तू सोवा ना, काम कइके आए है, थका है, सोवा। आराम से सोवा, हम अपने टाइम पे अब सोई जाबे। अच्छा मलकिन, 10, 15, 20 मिनट के बाद आइ जाबू ना? हाँ, हाँ, बस हमार काम खतम होए तो हम आइके सोई जाबे। अब तू सोवा आराम से। 15-20 मिनट लागे ना? हाँ, हाँ, 15-20 मिनट लागे, 15-20 मिनट में आइ जाब। जब ये घरे आइ जात है तब हमार काम और नाई सही रहत है, नहीं तो हरदम हरदम बलौते ही रहत है। धन्य हो गृह लक्ष्मी, धन्य हो। तुहई पाई के हम धन्य होइ गयन। अरे बाप रे बाप, हे भगवान, ससुर अउंघइयो नाई लागत ब्याय। अपनी भी जिंदगी में खुशियों का पल आएगा, ढूंढेंगे तो मिल जाएगा, ढूंढेंगे तो मिल जाएगा। अपनी भी जिंदगी में खुशियों का पल आएगा, ढूंढेंगे तो मिल जाएगा, ढूंढेंगे तो मिल जाएगा। ला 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 ला। अरे, 11 बज गए भाई, हमार मेहररुआ फुर्सत नाई पाइस। मलकिन, ए मलकिन। का वा हरदम चिल्लात रहत है? ई नाई कि चुपाई मार के सोए, नासे मारे एकदम क्वाई क्वाई लगाए है। टहल करब एकदम मारे है भारू कई दे है। अरे मलकिन, 11 बज गए, अब आए के सोई जा। तो तू सोते नाई, तुहे कौन परेशानी बाटे? तू तो कपड़ा पहिर के निकार दिया था, निकार के फेंक के चला जात है। ओका छांटे के बा, धोवे के बा, परियस करे के बा, झुरवावे के बा, पैक कई के धरे के बा, कुल जिम्मेदारी तो हमार रहत है ना। कपड़ा पिरियस करती रहन है, आधा करे ही भाई, आधे पारा बाटे, वही में चिल्लाए लागत है। 11 बज गए मालकिन, अब धई दिया, अब बिहान परस वरस करी, आए के आराम कर। का भा 11 बज गए? रोज तो 11 बजत है। अबहीं तो हम खाना नाई खाए है। तू तो बहिरे से खाए के आए है, तोहरे पेटे में गैस बनत बा, तब नाई खाता है। हमरे तो मारे भूख ही के लागी बाटे, लेकिन तब ना हमें खाए के फुर्सत बा। मैं कुल कपड़ा पिरस कई के धई लिया बा, तब वही लागे खाना खाब, अब तब वही लागे आए के आराम करब। 12 बजे के हमार नियम बाटे, 12 बजे के पहले हम छुट्टी ना पाइत। जैसे निन्हवे के धरवे रहत है हरदम, अम्मा, अम्मा किहे रहत है, वैसे तू हरदम मेहरी, मेहरी किहे रहत है। अरे मालकिन, का बताई, तू तो हमार बतिये ना समझ पावती है। अच्छा, अब समझन। चाह पीबा का? चाह बनाई लाई? नाही मालकिन, तनी रतिया का दिन के चाह पी। अच्छा, काफी पीबा, काफी? बनाई लाई काफी? अरे महारानी, काफी वाफी हमें कुछ ना चाहिए, आवा बैठा तू यहीं हमरे लगे, तुहका देखब बैठी के। लिया ले बहिनी, जैसे लागत बा हम परदाही पिक्चर होई हमका देखिहैं। मजाक ना करा, अब तू चुपाई मार के सोवा, हम जाई अपन काम निपटाई के आई, तब हम सोई। ए मलकिन, हियाँ आव, हियाँ आव। अब का होइगा? अरे मलकिन, हमार कहे के मतलब तू हमरे लगे रहा यहीं। ये भगवान, ये तो यस कहत है जैसे लागत बा हम कहूँ दूसरे खिया रही थी। अब दिन रतिया तोहरे लगे तो रही थी, कहाँ अंते रही थी? रोज इनके साथे रही तबो ना इनके मन भरत बाय। अब बोलाया ना जल्दी से, अब हम काम के निपटाई लेबे तब आउब। हाँ, हरदम हरदम डिस्टर्ब कई दिया थे। फिर चली गए। हमें लागत बा हम अपने मेहररुआ के टाइम नाई दे पाइत, यही से हमार मेहररुआ हमका ध्यान नाई दिया। अब दिन रात ये अकेले काम करत है, हम बहरे जाई थी काम करे, हम बहरे से थक के चला आई थी, ये घर में थकी रहत है, यही से जान लिया मामला गड़बड़ात बाय। आज से ड्यूटी जाना बंद। अब दिन भर यहीं घरे रहब, अपने मेहरारू के फुल टाइम दियब, तब तो हमार मेहरारू खुश होए। ड्यूटी फ्यूटी जाना बंद। अब हमार मेहरारू खुश होइ जाए, तब्बे हम काम करे जाब। चला, कम से कम सोई तो गए, 12 बज गए, 12 बजे हम छुट्टी पाई थी रोज। अरे मोरी मैया हो, करिहइया एकदम जैसे उखरी जात है टहलिया करत करत। लावा सोई जाई ना, सबेरे उठी ना पाउब। अरे मोरी माई हो, एकदम भिनसार होई गवा। हे, हे सुनत हा हो, हे हसबैंड जी, हे। का वा मलकिन, आई गयू? 12 बज गए। अरे 12 ना, सबेर होई गवा, सबेरे के 4 बजतिया है। रतिया में तू सोई गया है तो हम आयन है, हम कहन काव जगाई, तो सोई गयन हमहू, थकी रहन बहुत जुअर। अच्छा उठा, अब जल्दी बरस वरस करा, जा अब घूमी आवा झाड़े फिरे, और आए के नहाए धोए के फ्रेश हुआ, हम चलते ही नाश्ता वास्ता बनाउब झटापट। का होए नाश्ता यही जुनी, आराम से बनायू, जय बजे मन कहे, 9-10 बजे। अरे ड्यूटिया जाबा ना, नाश्ता वास्ता कइके, और लइके ना जाबा टिफिनिया? नाही मलकिन, आज हम कामे पे ना जा। कामे पे ना जाबा? काहे ना जाबा कामे पे? अरे मलकिन, हमरे कंपनी में छुट्टी होई के बा 12 दिन के। कंपनी वाले कहे हैं कि जा 12 दिन बढ़िया अपने परिवार के साथे एंजॉय करा। अरे, ई तो बड़ी बढ़िया कंपनी बा भाई, 12 दिन की ताई छुट्टी दे दीस, वो परिवार के साथे रहे ताई। हाँ मलकिन, अब 12 दिन हम यही घर ही रहब तोहरे साथे। चला तब ठीक बा, छुट्टी बा त आराम से सोवा, जाई हम काम करे। चला भैया, अब दिन भर घर ही रहब, अब तो हमार मेहररुआ हमरे ऊपर ध्यान दे। हंस के जो बोलतू तू एक बेरिया, हम मरी मरी जाइत हजार बेरिया। हँस के जो बोलतू तू एक बेरिया, हम मरी मरी जाइत तोहार किरिया, हम मरी मरी जाइत तोहार किरिया। अरे अम्मा, खांसी आवत बे। हाँ दुलहिन, का जानी काहे रतिये से खांसी साटी लेहे बा। यही के मारा कही थी अम्मा कि ठंडा पानी ना पिया करा, लेकिन तू मनतू हइये ना, उहे ठंडा पानी जाए के पी लिया थी। एक दाई हमका गोहराए होतू तो हम तुरंत पानी गरमाए के लाई न होइत। अरे दुलहिन, हम कहेन थकी रहत हू दिन भर, का तुहे गोहराई। अच्छा हना लिया अम्मा, गरम गरम चाह पिया, अब तिनची आराम होए। आ जात ही हम नून पानी गरमा के लेके आउब झट से तोहरी ताई। लिया ले, का जानी कवन आफत ही हवाई दे, का जानी के फोन कई दी। हेलो, हेलो, हाँ बहिनी चंपा कलिया, और भले है? हाँ दीदी, हम भले है। ई कहत है ना कि आज हमरे बिटिया के बर्थडे हुआ, चली आयो। चला ठीक बा बहिनी, चली आओ फिर। का बताई, टहली समय फुर्सती नाहीं रहत है। अच्छा दीदी, टाइम न हुए तो उहो बतायू। अरे नाही बहिनी, टाइम त नाही बाटे, लेकिन अब तोहरी ताई टाइम त निकारबई करब। अरे बहिनी, हम आपन सब औकात कई के तोहरे बिटिया के बर्थडे में आउब। हमारी एकलौती बहिन है बहिनी, तोहरी ताई त हमार जान हाजिर बाटे। तोहरी ताई समय नहीं निकाल पाउब, तब केकरी ताई निकाल पाउब? तू टेंशन ना करा बहिनी, आज हम चाहे जैसे समय निकाल के आउब जरूर तोहरे घरे। चल ठीक बा दीदी, फोन धरत है, अम्मा के फोन कई दी। हाँ बहिनी, धरा फोन, हम आउब। हाँ दीदी, धरत है, और आ जाऊ संझा वाले। संझा वाले का बहिनी, हम दोपहरवे चली आउब। अरे दीदी, तू टहलिस फुर्सत तबू तब दोपहरे आउब। आ जा बहिनी, देखे तो तोर बर्थडे मनावे पहले न गयन त कही। हे अम्मा, कहत है ना कि आज हमरे बहिनिया के बिटिया के बर्थडे हुए, तो चली जाई? जा, चली जा दुलहिन, अब बलाए यहाँ तो जाइन के परे ना। अच्छा ठीक बा अम्मा, जाई वनहू से बताई दी, तब तैयार होके जाई। 12 दिन के छुट्टी ले ले है, अब 12 दिन घर ही रहब। अब हमार मेहरारू हमरे लगे आए। अरे वाह, बड़ी लंबी उमर बा, नाव लिहन महारानी हाजिर। अरे हे सुनत हा हो, हम ही कहत हई ना। हाँ, हाँ, का कहती है? इहे कहती है ना कि अब काम धंधा कइके फुर्सत पाई गएन, अब तोहरे लगे बैठब। बैठे बैठे नहीं हई, सुना, हमरे बहिन के बिटिया के बर्थडे परा बाटे, और जाए के बा हमका, कुछ पैसा वैसा दे दिया। बर्थडे परा बा? केकर बर्थडे? कहिया बा बर्थडे? कहत तो है हमरे बहिन के बिटिया का। दिया कुछ पैसा वैसा दे दिया, कुछ सामान वामान लेके जाब कि नहीं? अपन एक ठू चुल्ला उल्ला लेहे जाब चांदी के, कपड़ा लेहे जाब, मिठाई उठाई लेहे जाब। हाँ, हाँ, ठीक बा, लेहे जाए मालकिन, कुल लेहे जाए, लेकिन बैठबू कुछ 10-15 मिनट हमरे लगा? अरे मारा हम छुट्टी के हैं, तू छोड़ छोड़ हमका भागी रहा थी। का? का कहे? अरे हमार कहे मतलब 12 दिन के छुट्टी भई बाटे, कम से कम 12 दिन तो हमरे सथवा रहा। नहीं, तोहरे सथवा ना रहे, बिना तोहरे सथवा रहे न। चुपाई मार के हमका पैसा दिया, जाते हम सामान वामान खरीदे और जल्दी जाबे हम। ए तो बर्थडे संझवा के मनाई जाए ना, संझवा के जायु। काहे? बहिन खिया जाए बा तो तिनची समकेरे ना जाए सकी थी। ए भगवान, सबका ही तुहे ख्याल बा, लेकिन खाली हमारा ही ख्याल ना आई रहत तुहरी। अरे तो नाते रिश्तेदारी जगह से जगह जात है, जब उनके खिया ना जाबे तो का हमरे खिया आई है? अब बकवास ना करा, लावा दिया पैसा, हम जाई। अच्छा, अब हम जात हई तैयार होई के, और हमरे मोबाइल में पैसा भेज दिया, हम जाब वहीं खरीद लिया। अरे बप्पा रे बप्पा, फिर चली गई मटकी। हमका तो लागत बा भैया कि दिना भर हमार मेहररुआ टहलिए में बिजी रहत है, कमवा से फुर्सती ना पावत, तबे हमरे ऊपर ना ध्यान दियत। आज चलत हई घरे से लइके दुआरे ले जतना काम बा, सारा काम हम कई डराउब, ताकि हमार मेहरारू बर्थडे मा से घूम के आवे, तब एकदम फ्री रहे, तब हमरे लगे रहे। सारा काम कई डराए रहब, तब हमार मेहररुआ उते भर मा खुश होई जाए और तुरंते हमरे लगे आए के बैठे। चलो लग जाओ बनवारी बेटा काम पर। हाँ, जब काम करोगे तब्बे मेहरारू खुश रहेगी। ए मोरी माई, एतनी नीक सब्जी बनी रही कि एतनी नीक सब्जी त कब्बो हम खाए नाय रहन। परवरे के सब्जी एतनी अच्छी बन सकत है, हम तो जानती नाय रहन। अब हमहू ऐसे सब्जी बनाओ। का बताई, दोपहरिए से चली गए हैं, घर का सारा काम परा होए। चली हाली हाली सारा काम करी पहिले। अब काम कवन करबा, संझा होई गबा एकदम। अब्बे देखा जवन कइ पाउब करब, नाय छोड़ दिया, वैसे बिहान करब। थका बहुत जोर लाग गई बा। आई हाँ बहिनी, डीजे बाजत रहा, खूब जम के डांस करे हई, खूब नाचे गाए हई बहिनी, गोड़ा ओड़ा एकदम जैसे घहरात बाय, बहुत जोर पिरात बा। चलत हई अब्बे बेडे परब नाय कि तुरंते सोई जा। काम धंधा जाए भाड़ में, काम धंधा बिहान करबे। आज हिम्मती नाई न बहिनी, का काम करबे। ला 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 ला, ला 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 ला। बड़ा मजा आए, खूब गाना बाजा, खूब डांस किहन। दीदी तेरा देवर दीवाना, हाय राम कुड़ियों को डाले दाना, हाय राम कुड़ियों को डाले दाना। ला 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 ला। घर का सारा काम कई के एकदम फुर्सत कई दे है। आज हमार मेहरारू बर्थडे मा से घूम टहर के आए, तब पूरा समय हमरे साथे रहे। आइ गयो मलकिन? हाँ, आइ तो गयन। देखा मलकिन, आज तुहें कुछ करे के नाई ना, घर का सारा काम हम एकदम कई के फिट कई दे है। और जवन धोती उ तू नहाए के गई रहू धई के अपन हरर की साड़ी, उहो हम छाँट धोए के छते फैलाए आए है। बस आवा तू आराम करा, हमरे साथे रहा। चला ठीक करे, सारा काम कइ लिहा। आज हमरे थका बहुत जोर लागी रही, नींद इतनी कस के लागत बा कि एकदम हालत खराब बा। अब हम सोए जात है, तुहू सोए जा आराम से। हे भगवान, गई भैंसिया पानी में। इतना अरमान लइके बैठा हई, कब्बे से इनके राह अगुआरत हई। अइया मोटका आइ के भैंसिया से पारी गई। मोटकी, ए मोटकी। अरे मोटका, उठ के बैठबू? हम ना उठब, हमरे थका लाग गया बहुत जोर से, सोए जा तू। बैठ के बार बार आता है का जानी का। अरे मलकिन, उठ के बैठा, तिनची बोल बतलाई लिया हमहू से। का बोली बतलाई? मेरा थका लाग गया, मैं सोवे दिया हाँ। हे भगवान, होइगा हमार कल्याण अब। जा मोटका, एकदम मारी हमार जिंदगी तबाह कई दी। रोज कहाँ काम करे के बा, काम करे के बा, आज कुल कामो वामो कई के फुर्सत कई दिहन, तब्बो मोटका सोई गई खर्राटा मारी। जा, सोवा मोटका, सोवा, अब हमें लागत बा, हमें कुछ दूसरा जुगाड़ लगावे के पड़ी। अरे मोरी माई हो, ई तो भिनसार होई गवा। अरे बड़ी बहिनी, हमरे पति देव कहाँ गए? अच्छा, का बताई, रतिये में इतना कस के थका लागी रही, डांस वांस करे रहे कि ये सोई गयन कि एकदम हमरे होशे हवास नाई रहा। हमरे पति देव आज हमसे पहिले उठ के चला गए। चली हमहू हाली हाली सुन घर के कुल काम धंधा कई डराई, काल हम ना कुछ किहे रहन। सबेर होइगा बहिनी, कुछ भाव भजन कइ लिए चाही सबेरे सबेरे। भोर भये दिन चढ़ गया मेरी अम्बे, हो रही जय जयकार मंदिर विच आरती, जय माँ पहाड़ा वाली आरती, जय माँ। ला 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 ला। छपरा पै बोलै चिरैया, आज परदेसी अवैया। घर वर त एकदम साफ कइ दिहन, अब दुआरा बहार ली, तब जाई दूसर टहल करी। छपरा पै बोलै चिरैया, आज परदेसी अवैया। ला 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 ला। लगावा झाड़ू मोटका, अब लगावा जिंदगी बिहै झाड़ू। तोहरे जिंदगी में बिहै झाड़ू ये लगाउब लिखा बा। अरे, ई के आइ के खड़ा होई गवा? अरे, ई का? तू हमरे रहते दूसर बियाह कइ लिहा? तब का करी मोटका, जब तू हमें तिनचो भावै ना दियत रहू तो करी ना दूसर बियाह। अरे मोरे मैया, ई का तू कइ लिहा दादा? ए अम्मा, अम्मा, अरे ए अम्मा। का रे पतोहिया? ए अम्मा, देखा अपने बेटवा के गुण, हमरे रहते ये दूसर बियाह कइ लाए। अरे अम्मा। त हम का करी मोटका? तब तब कहत रहन तुहसे कि तंची मेकअप वेकअप कइके फिट रहा करा, एकदम सजी बजी रहा करा, हमरे बेटवा के ऊपर तंची ध्यान दिया करा, तब त सुनती नाई रही। अब हमसे का कहत है, जा वहीं झियला। अरे माई, लाव आरती वारती उतार अपने नईकी पतोहिया का, लाव कर अपने पतोहिया के स्वागत वागत, लावा अपने नौकी पतोहिया के स्वागत वागत कर। आरती नाय, अब्बा यही झड़ुइया ला इनका स्वागत करब, एका जान लिहा कि तो इनका जहाँ से लइके आए हैं वहीं लइके पहुँचाए आवा। का कही मोटका, ले जाई पहुँचाए आई? अरे हम लाए है इनका अपन धर्म पत्नी बनाई के, अब ये हमार वाइफ हुए, अब यनही हमरे साथे रहिहैं हमेशा। ई डाइनिया तहार पत्नी ना हुए, हम होई तहार धर्म पत्नी। कवन धर्म पत्नी हुआ तू, हैं? पत्नी के धर्म कौनो निभावत हियो? कबो ध्यान दिहू अपने पति के? हमरे खुशी के बारे में कहियो सोची हू? तुहे तो सेवाए उहै काम, सेवाए उहै काम, दिन रात तुहे टहलिन करे कही। चिंता ना करा, तुहे काम ज्यादा पसंद बा ना, तो तू काम करियो, हम तुहे घर से निकारब ना। ई नौकी हमारी बाटे, ई महारानी रहे और तू रहे नौकरानी। तू करियो घर का सारा काम और हमार मैडम जी करिहैं आराम। हट मोटकी, बगल हो, लइके जाई अपने मेहरारू के अपने कमरा में। देखत है माई, मोटका से बढ़िया एकदम लल्लन टाप में पतोह लइके आए है तोहरी ताई। हाँ भैया, नजर न लागे केहू के, जुग जुग जिया दोनों जने। हे भगवान, बुढ़िया ओनही के वारी होई गए। आवा डार्लिंग, आवा, आवा अपने कमरा में आवा। ए उछिन्नी गाड़ू है, कहाँ हमरे कमरा में लइके जाता हवा का चपराही का? अरे राम हो, हमार सौतिन लइके आए गए। नाचा मोटका नाचा, अब कूद कूद नाचा। यह चाहत रही ना, यह होई गवा। ये जाए अम्मा, एक तो बड़का इतना गलत काम किहे हैं। हम एक मेहरारू के रहते दूसर मेहरारू ले आए हैं, ऊपर से तू बड़की जिज्जी गलत कहती। अरे बहिनी, तू ना जनबू, जा अपने घरे। अउ उखई परे जा बूढ़ा, चाहे तोहर बेटवा दो मेहरारू लावे, चाहे 10 मेहरारू लावे, हमसे कवन मतलब बा? ई तो अड़ोसी पड़ोसी होई तो सुनेन जिज्जी का बजिया तो चली आइन दिया खाए। कितना सोहना तुझे रब ने बनाया, कितना प्यारा तुझे रब ने बनाया, जी करे देखता रहूं। आई हो मेरी जिंदगी में तुम बहार बनके, हो, हो, मेरे दिल में यूं ही रहना, हाय, मेरे दिल में यूं ही रहना, तुम प्यार प्यार बनके। आई हो मेरी जिंदगी में तुम बहार बनके। उछिन्नी गाड़ू, एका डाइनिया के हमरे बेटा का करे बैठाए है? ये हमरे पापा देहे रहे। हाँ, हाँ, जानत हई तोहर पापा देहे रहे बेटा। जितने तोहरे पापा बेड देहे हैं, उतना पैसा हम तोहरे मोबाइल भेज दियत हई। अउ का, का तोहर पापा देहे हैं, बतावा? सबका दाम हम दे दियत हई। अब मेहरारू ले आई, अब यह मेहरारू हमरे साथे रहे। तू जा काम करा घर का, जा, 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 जा। अरे जा खड़ी का, ए, बस देर होई जाए तुहका। जा जल्दी, अबहीं बर्तन मांजे के होए, कपड़ा छांटे के होए। अरे हाँ, गोबरो तो बहावे के बा तुहका। जा, जा, बड़ी देर होत बा भाई, जा, का खड़ी होई के टाइम पास करत यहाँ। ओहो, इतना लेट करती है खड़ी होई के, इतनी देर में पता ना कौन कौन काम कर डराए हो तू। जा, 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 बहुत देर होत बा, जा। हमें लागत हम अपने हस्बैंड का टाइम ना देत रहन, वही मारा हमार हस्बैंड दूसर मेहरारू ले आए। कुल गलती हमारी हुई। अरे मेरी माई रे। अरे बापा रे, अरे मेरे काकी हो, हमारे करम फूटी गा। अब रुआवा चाहे गावा मटका, हम इहे मेहरारू लाही यही साथे रहब। अरे नहीं, ऐसा ना कहो। अगर ऐसा करबा तब हम मरी जाबे। ना लेके जा, छोड़ी आओ, जहाँ से लेके आया। हमरे साथे तोहार शादी भई बा, हमरे साथे रहा। अब ई कुल ना होए मटका, तब तो हमरे ताई तोहरे लगे टाइम ही ना रहत रहा। अब जा, अब जा काम करा। अरे नहीं हस्बैंड जी, हमसे गलती होई गई, मैं माफ कर दिया। आज के बाद हम तुमका एकदम इग्नोर ना करब, हरदम तोरे लगे लगे रहब। नाही, नाही, हम तुहे जानत हई, कहूँ काबू गोबर बहावे जात हई, कहूँ काबू कपड़ा छांटे जात हई, हमरी ताई तोहरे लगे टाइम नाही रहत। यह तोहार कसम खात हई, आज के बाद जैसे तू कामे पर से उबा, तैसे एक लोटा पानी भर के लइके दौड़ब। हाँ, तुरंत तोहार गोड़ धोउब, तोहार कपड़ा उतारब, तुहे चाय पानी बनाई के पियाउब, ओकरे बाद प्रेम से खाना बनाउब, अपने हाथे से तुहे खाना खवाउब। और जबले तू सोई न जाबा, तबले तोहार गोड़ दबाउब। बस एक दाई हमका माफ कर दिया, नाहीं हम मरी जाबै। हाँ, आई गऊ ना लाइन पे। लाइन पे? कौने लाइन पे? अरे हम इनसे बियाह हुआ नाय करे हई, खाली तुहे सुधारे के ताई नाटक केहे रहे। आ ई आइडिया हमका देहे रही हमार माई, वो आइडिया काम कई गवा, तुहे अपने गलती के एहसास भई गवा। अरे सासू अम्मा जी, बहुत बहुत धन्यवाद हमें सही रास्ता देखावे के ताई। पति देव जी, हमें माफ कर दिया, आज के बाद दोबारा ऐसन गलती ना होए, आज के बाद तुमका कब्बो ना इग्नोर करब। अच्छा तो बहिनी, तू सब जनी अपने पति के बराबर ध्यान दिहियो। हाँ, नहीं हमरिन खान तोहरे सबके दशा होए।